ट्रेन वगैरह है और एक बंदा है, देखा वहाँ खड़ा है, देखा वो एक बंदा खड़ा है, बाकी ट्रेन जात है। ट्रेन अब होइ गवा खतम, ठीक है। तो ट्रेन वगैरह होइ गई बाटी खतम। और उसके बाद हम आप सबसे काउ कही यार, हम कुल मिलाए के इमली खाए बाटी और बहुत खट्टा मीठा लागत है। और देखा ओ ना, और वहीं साइड पूरा भीड़ उड़ लागा है, देखा बा, वहीं साइड पूरा भीड़ उड़ लागा है। और ए बंदा वाह देखा पेड़ के पास जात हन, आराम से पार होइ गए, ठीक है। और ई सब है पूरा गंवई एरिया। और ई वाला लाइव ज़्यादा देर तक न चले, ठीक है। बस आप सबके देखावे के मारा कि हम कहाँ बाटी, कहाँ नाय। भाई, जे भी देखत है, देख लीजिए, एकदम पुराना वाला प्लेस है, ठीक है भाई। और यहाँ पे मतलब क्रॉसिंग खुल चुका है, अब सभी लोग अपने अपने घर पे जा रहे हैं, जो अमीर है वो भी, जो गरीब है वो भी। और भाई, जो भी चैनल पर नए हैं वो लोग लाइक और सब्सक्राइब कर दें। और देख लो, बहुत दूर तक, मतलब कितनी दूर दूर तक लगी हुई है ना। और उसके बाद मैं यहाँ, मतलब मैं अपनी साइकिल से हूँ, गया था सब्ज़ी वगैरह लेने, ठीक है। मैं अपनी साइकिल से हूँ और गया था सब्ज़ी वगैरह लेने। तो हेलो ब्रो, जो भी देख रहा है एक मैसेज कर दे भाई, जो भी देख रहा है ब्रो, हेलो, हाय, कोई कुछ बोलेगा? हेलो। तो भाई, मेरे पीछे के साइड देख लो आप सब ना, सारी गाड़ियाँ जा रही हैं, सब लोग चले जाएँ, उसके बाद अपन लोग चलेंगे। और हाँ, मैंने आज इमली खाया है, इमली, इमली। तो भाई, इमली वगैरह अब थूक दिया है। और जो भी देख रहा है यार, एक लाइक कर दे और एक प्यारा सा कमेंट कर दे भाई, हमें भी पता चले ना कौन देख रहा है हमें। और भाई, इस साइड मतलब, और वहाँ पे वो जो मड़ई है ना, वहाँ पे जलेबी मिलती है, जलेबी और समोसे। बाकी उसके बगल में है ना, वहाँ पे देखो पानी मिलता है, पानी। वो देखो पानी का बॉटल रखा हुआ है, ठीक है, वो देखो पानी का बॉटल, जहाँ से अभी गाड़ी गुजर रही है। तो यही सब है। अभी थोड़ी सी गाड़ियाँ और हैं, आप लोग वहाँ पे देखो ना, देखो कि कितनी गाड़ियाँ आ जा रही हैं। वो देखो, अभी यही जाम एक बार ख़त्म हो जाए, फिर अपन लोग चलते हैं अपने घर के साइड, कुल मिला जुला के। और भाई, जो जो लोग देख रहे हैं, सबका बहुत बहुत स्वागत है। अभी मैं हूँ यहाँ क्रॉसिंग के पास, इतना जाम लगा हुआ है उस साइड। रुको, जूम करके दिखाता हूँ ना। वो देखो, जूम कर दिया, इतना जाम लगा हुआ है, इसलिए मैं अभी नहीं जा रहा, क्योंकि मैं हूँ अपनी साइकिल से और मैंने सामान सब्जी वगैरह लेके रखा हुआ है, तो वो सब ख़राब हो जाएंगे इसलिए। तो भाई, जो लोग भी देख रहे हैं, वो लोग देख लें कितना ज़्यादा जाम वहाँ पे लगा हुआ है क्रॉसिंग के पास। अभी जस्ट ट्रेन यहाँ से गुजरी और देख लो क्रॉसिंग पे कितना तगड़ा वाला जाम लगा हुआ है, इसीलिए मैं अभी तक यहीं पे रुका हुआ हूँ, ठीक है। और जो भी मुझे देख रहा है भाई, वो लाइक और सब्सक्राइब कर दें। चैनल पे नए हो तो लाइक और सब्सक्राइब कर दें भाई, और प्यारा प्यारा कमेंट करें। और इस साइड देखो, ये सब है, मतलब ये सब बाग है ना, यहाँ पे मैं बाग में हूँ और इस साइड खेती वगैरह होती है भाई। और हाँ, जाम अब वहाँ से थोड़ी देर में ख़त्म हो जाएगा, शायद ख़त्म हो गया भाई, जाम हो गया ख़त्म यहाँ पे, ठीक है भाई। जिसने भी लाइक किया उसका बहुत बहुत धन्यवाद। देख लो, यही है पूरा गांव का एरिया, ठीक है। और मैं गया था सब्जी लेने अपनी साइकिल से, तो ये है मेरी साइकिल और मैं बैठा हुआ हूँ, ठीक है। और भाई, जिसने भी लाइक किया उसका बहुत बहुत धन्यवाद भाई। चैनल पर नया हो तो लाइक और सब्सक्राइब कर दो। अमर किंग, हेलो अमर भाई, कैसे हो? लाइक करने के लिए बहुत बहुत धन्यवाद ब्रो। तो अब अपन लोग चलते हैं अपने घर के साइड, ठीक है। और मैं आपको दिखाता हूँ एकदम खूबसूरत सा नज़ारा। तो कुल मिला के आप लोग साथ में बने रहिए भाई। जिसने भी लाइक किया वो उसका बहुत बहुत धन्यवाद। और ब्रो, ये देखो सामने का नज़ारा आप लोग। भाई, मैं बहुत अच्छा हूँ, आप कैसे हो? मैं बहुत अच्छा हूँ और आप कैसे हो? और ये अपन लोग आ गए हैं ऊपर, ठीक है, अपन लोग ऊपर आ गए हैं और इस साइड आप लोग देख ही सकते हो। तो भाई, मैं सब्जी लेके रहे यार ब्रो, मैं सब्जी लेने गए। ये देखो, मेरे सामने से ये जा रही है भाई, बच गया, बच गया यार, बच गया। तो ये है पूरे गांव का नज़ारा, ठीक है, ये है पूरे गांव का नज़ारा। और यहाँ पे देखो क्रॉसिंग वगैरह, ठीक है भाई। जो जो चैनल पे नए हैं, लाइक और सब्सक्राइब कर दे, ठीक है। भाई, तेल क्यों लगाते हो? भाई, नहाने के बाद तेल लगाता हूँ, वरना स्किन ड्राई ड्राई रहती है। और अभी मैं अपने घर से, मतलब बाज़ार से सब्ज़ी लेकर के अपने घर पे चल रहा हूँ। नमस्ते शेर सिंह भैया। जी भैया। और भाई, आप सबका बहुत बहुत स्वागत है लाइव वाले सेक्शन में। इस साइड पूरा दुकान वगैरह है, ठीक है। और मैं अपना, अभी अपन लोग चल रहे हैं घर पे। भाई, जितने भी लोग देख रहे हैं भाई, सब लोग लाइक कर दें, फटाफट लाइक कर दें, ठीक है। मैं आपको अब पूरे गांव का नज़ारा दिखाता हूँ। गांव में इस तरीके का मार्केट वगैरह होता है, ठीक है। गांव में इस तरीके का मार्केट वगैरह होता है, इस तरीके के डॉगी वगैरह होते हैं और इस तरीके के लोग होते हैं। देखो, यहाँ पे छोटे छोटे दुकान लोग करते हैं गांव में, ठीक है। और कचरा वगैरह यहाँ पे ऐसा, ये देखो कचरा वगैरह इतना पूरा, ठीक है। यहाँ पे एक सर्विसिंग है जहाँ पे गाड़ियों की सर्विस होती है। और ये भाई बहुत अमीर है। और भाई, आप सबका बहुत बहुत स्वागत है मेरे लाइव वाले सेक्शन में, ठीक है ब्रो। और वहाँ पे देखो गाय वगैरह, ठीक है, वो देखो गाय। तो मैं आज आप लोगों को पूरा दिखाता चलूँगा, ठीक है, पूरा पूरा दिखाता चलूँगा। और इस साइड मतलब कपड़े का होलसेल लगता है यहाँ पे, जो रील जो लोग बनाते हैं उन लोगों। और यहाँ पे है लाइब्रेरी, मैं यहीं पे लाइब्रेरी आता हूँ दोस्तों, ठीक है, यहीं पे मैं लाइब्रेरी आता हूँ। और ये रास्ता जाता है मेरे दोस्त के घर, ठीक है। ये भाई, जिसने भी लाइक किया उसका बहुत बहुत धन्यवाद, ठीक है। और यहाँ पे हमने पेड़, ये जो है ना, ये वाला अभी जल्द में लगा, ठीक है, ये वाला अभी जल्द में लगा है। और हाँ, मैं चल रहा हूँ अपने घर, मेरे चांदा मार्केट से। ये देखो, साइकिल से चल रहा हूँ, ठीक है भाई, साइकिल से चल रहा हूँ। और किसी का कोई क्वेश्चन हो तो भाई कर सकता है। और आप लोग अगर सपोर्ट करोगे तो हम भी जल्दी गाड़ी वगैरह सब ले लेंगे ब्रो। और मैं आपको अपनी कोचिंग भी दिखाता हूँ, ठीक है। लाइब्रेरी मैंने आपको अपनी दिखा दी, अब मैं दिखाऊँगा आपको अपनी कोचिंग, ठीक है। यहाँ पे लोग आ जा रहे हैं। और मैं हूँ अभी पेड़ की छाया में, ठीक है, अभी मैं हूँ पेड़ की छाया में। तो भाई, सब लोगों का बहुत बहुत धन्यवाद। और हाँ, मैंने आप लोगों को बताया था ना कि मैं कंप्यूटर क्लास में जाता हूँ, तो वो क्लास यही है। ये देखो, एसएस क्लासेस, ये जो एसएस क्लासेस है, यहीं पे होती है हम लोगों की कंप्यूटर की क्लास, ठीक है। और यहाँ पे दूध की डेयरी वगैरह है और यहाँ पे ट्रक वगैरह खड़े होते हैं, ठीक है। यहाँ पे पूरे ट्रक वगैरह खड़े होते हैं। और यहाँ पे एक है सरकारी स्कूल, और इस सरकारी स्कूल में जब मेला लगता है तो मैं मूँगफली खाने ज़रूर आता हूँ। तो भाई, यही है देखो गाँव का लाइफ। और वो अंकल जी यहाँ पे छेड़ी चराने आए हैं, ठीक है। भाई, जो भी देख रहे हैं चैनल पे, हेलो भाई कृष्णा। तो भाई कृष्णा, कैसे हो? और ये है मेरे गांव का नज़ारा। मैं सब्ज़ी को लेकर के चल रहा हूँ अपने घर पे, ठीक है। मैं सब्ज़ी लेकर चल रहा हूँ अपने घर पे। और इस बाग में होता है टूर्नामेंट, ठीक है। बाग के दूसरे, मतलब बीच वाले हिस्से में होता है टूर्नामेंट। वो देखो, जो बीच में एरिया खाली है, वहीं पे होता है टूर्नामेंट। और कृष्णा ब्रो, आपका बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव वाले सेक्शन में। और भाई, अभी तक लाइक नहीं किया तो भाई लाइक कर दो यार, भाई लाइक कर दो, ठीक है। और यहाँ पे बच्चे दे रहे हैं अपना वो टेस्ट, जो कोचिंग पढ़ाते हैं, ठीक है, जो सर कोचिंग पढ़ाते हैं वो बच्चों से ले रहे हैं टेस्ट। और यहाँ पे कोचिंग सेंटर है ना, तो बच्चे अपना टेस्ट दे रहे हैं। और यहाँ पे देखो, बच्चों की सारी साइकिल वगैरह खड़ी हुई है। और ये देखो मिश्रा कोचिंग, ठीक है। और यहाँ पे उन लोगों का हो रहा था। और फिलहाल अपन लोग मिश्रा कोचिंग क्लास के आगे आ चुके हैं। अब हम चल रहे हैं यहाँ मदारडी। तो मदारडी से अपन लोग चलेंगे रामनगर और वहाँ से चलेंगे हड़िया और वहाँ से पहुँच जाएंगे मेरे घर पे। भाई, बहुत बहुत स्वागत है सभी लोगों का। भाई, जिसने भी लाइक नहीं किया वो लोग लाइक कर दें, सबसे रिक्वेस्ट है भाई। और ये है आम का बाग, देख लो सभी लोग। ब्रो, ये है आम वाला बाग, ठीक है। इस साइड आम की बाग है और इस साइड मतलब खेती वगैरह होती है, अरहर, सरसों और उसके बाद वहाँ पे सागवान की खेती भी होती है। भाई, गाड़ी बहुत तेज़ आ रही है, ठीक है, बहुत ही ज़्यादा तेज़। भाई, जो भी देख रहा है, भाई प्लीज़ कमेंट करें, ठीक है। और चैनल पर नया है तो लाइक और सब्सक्राइब भी कर दें आप। और आप सबका बहुत बहुत स्वागत है। और एक लोग यहाँ पे पी के बैठे हुए हैं, ठीक है, वो जो बंदा भी आपको दिखा ना, वो बहुत मतलब पी के बैठा हुआ है। ब्रो, अभी एक फोर व्हीलर बहुत तेज़ी से आ रही है ना, तो देखना कितनी तेज़ी से गुजरेगी। ये देखो कितनी तेज़ी से गुजरी। कितनी दूर है घर से मार्केट? भाई, मेरे घर से मार्केट है 5 किलोमीटर दूरी पे भाई, 5 किलोमीटर, ठीक है, 5 किलोमीटर की दूरी पे मुझे साइकिल से सामान लेने जाना पड़ता है, क्योंकि मेरे पास और कोई सोर्स नहीं है फ़िलहाल। तो भाई, जितना हो सके सपोर्ट करो। और यहाँ पे होता है ये वो, मतलब जो वेल्डिंग मारने का काम करते हैं, ठीक है, और हम लोग गैस वगैरह यहीं से लेके जाते हैं अपने अपने घर, ठीक है, यहीं से हम लोग गैस वगैरह लेके जाते थे अपने घर। और उसके बाद फ़िलहाल अपन लोग आ गए हैं छाँव वाले और एरिया में, ठीक है। आगे पूरा पेड़ ही पेड़ है। और ब्रो, ये आपको कैसा लग रहा है भाई, प्लीज़ बताओ सभी लोग। और हाँ, जल्दी जल्दी कमेंट करो यार। और यहाँ पे ये देखो, गाय वगैरह चारा खा रहे हैं, ठीक है, गाय वगैरह चारा यहाँ पे खा रहे हैं। और ये एरिया बहुत ही ज़्यादा सुनसान हो जाता है रात में। अभी जहाँ पे ये देखो, गाय के गोबर से बने उपरी, ठीक है, गाय के गोबर से बने उपरी थे। ये देखो, गाय के गोबर से बना उपरी है ये, उपला, उपरी भाई, गाय के गोबर से बना उपरी है ये। और उसके बाद अभी अपन लोग जल्द ही पहुँचने वाले हैं घर, ठीक है। और पीछे के साइड एक बार देख लो आप सभी लोग। और हाँ, ये देखो, साइकिल मैं चला रहा हूँ, ठीक है। तो मैं साइकिल चला रहा हूँ और आप सबका बहुत बहुत स्वागत है। जिसने भी भाई लाइक नहीं किया, वो लोग लाइक कर दें। और ट्रैक्टर देखो कितनी तेज़ जा रहा है। तो भाई, ट्रैक्टर वैक्टर बहुत तेज़ जाता है आजकल, ठीक है, ट्रैक्टर वैक्टर बहुत तेज़ चलता है। जितना भी जने देखत हन, सब जने भाई जे लाइक नहीं करे बाटे, लाइक कर दे। जे भी चैनल पे नया है भाई, प्लीज़ सब्सक्राइब कर दे, हमें आप सबके सपोर्ट की ज़रूरत है। और यही वाले बस से हमसे ट्रैवल वगैरह होत है गाँव में। भाई, जे भी देखत है, ओकर बहुत बहुत स्वागत है। और ई वाली दुकान अबे नई नई खुली है भाई। सब अमीर होत हैं, खोलत हैं आपन। तो भाई, कुल मिला के अपने से अब चलते ही, ठीक बा? अपने से देखा, मेन रोड पर से आए के बाटी नॉर्मल रोडी पे, गाँव वाले रोडी पे। तो सब जने के बहुत बहुत स्वागत है भाई। तो भाई, एक कुल्हड़ लइ जात हन, ठीक बा? ये जौन अबहिन गए ना, वो कुल्हड़ लइ जात हन। और हाँ, हियाँ से अब घर पड़ गया 2 किलोमीटर, हियाँ से घर आपन पड़ गया 2 किलोमीटर भाई। तो भाई, जितना जने देखत है, सब जने लाइक और सब्सक्राइब कर देते हैं। और आप सभी, और यही साइड देखा खेती वगैरह, ठीक है, खेती वगैरह देख ला। और देखा साइकिल भी ना चलाए, यहीं रोड पे कितना तेज चलाता है, करे ढलान है ना, तो सब जने देख ले जा। और हेलो भाई अनु यादव, तो दीदी हियाँ से साइकिल, मतलब घर आहे 2 किलोमीटर दूर। और हाँ, अब एक गाड़ी आवत है, जेकरे वजह से गर्दा बहुत तेज उड़े, ठीक बा। एक फोर व्हीलर डाला आवत है, गर्दा बहुत तेज उड़े है, देखा यही यार। और यार, गर्दा बहुत तेज उड़ा, ठीक बा, गर्दा बहुत तेज उड़ा। और यूट्यूब भाई, जितना ज़्यादा हो सके उतना ज़्यादा परफॉर्म करावत जा, ठीक है। और ये है गाँव में हम पहुँच गए बाटी। अब हियाँ से हमारे घर है 1.5 किलोमीटर, ठीक है। हियाँ से घर पड़ गया है। यहाँ से मेरा घर 1.5 किलोमीटर है। ब्रेकर आ गया भाई। और उसके बाद ये यहाँ पे, ठीक है, सभी लोग अपना अपना काम कर रहे हैं। और ये अंकल देखो बेचने जा रहे हैं कुछ। और यहीं साइड है, देखा, पूरा नाला वाला है। और भाई, हियाँ हमरे है दोस्त के घर, उनकर नाम है आशीष, ठीक है। और देखो, तो कुत्ता भाई देखा काटे खातिर दौड़त रहा, ठीक है। और यहीं साइड गोरू वोरू है। तो भाई, सब जने के सॉरी बोलते, काहे रे हमरे पापा के कॉल आ गया, यही वजह से हम पापा के कॉल आज तक काटे नहीं, यही वजह से वो कहे ना, ठीक है, मतलब काटे ना, रिसीव कर ली ना और बात करे लागे। और हाँ, अपने से याद देखा, इतनी बड़ी बाग है, हियाँ हमसे खेलत ही मैच वैच, ठीक है, यहीं टूर्नामेंट वगैरह हमारे से होत है। और यहीं बागे में छेड़ी ओड़ी चरत है, ठीक है, छेड़ी, गाय, भैंस, ठीक है। और अपने से कुछ ही देर में पहुँच जाबे घरे। और यहीं साइड देखा हरियाली उरियाली कितना बाटे, ठीक है। यहीं साइड बहुत ज़्यादा हरियाली उरियाली है। और अबे अपने से पहुँच जाबे, महुआ के पेड़ है, ठीक है। तो अब हियाँ से चलत है। ब्रो यार, सॉरी, वॉइस अच्छी नाहीं जाता, का करे अबे तक वॉइस रिकॉर्डर माइक नाहीं लीन बाटी यूट्यूब के खातिर। तो जैसे ही पैसे वगैरह हो जाता है तो ले लेबे, ठीक है। और भाई, ई रास्ता मतलब अब जैसा आगे चलबे, रास्ता खराब होत चला जाए, ठीक है। जैसा तो आगे चलबे, वैसा खराब चला जाए। भाई, जैसे आगे चलबे, रास्ता सब खराब होत चला जाए। यहाँ साइड पूरा देख ला का हुआ है। और हाँ, आ गए अब अपने से कच्चा वाले रास्ते। तो ब्रो, हियाँ से घर ज़्यादा दूर नहीं है, ठीक है, एकदम ग्रामीण एरिया में पहुँच गए बाटी। घरे से 400 मीटर की दूरी पर ही अब, ठीक है। तो अभी मैं हूँ घर से अपने 400 मीटर की दूरी पे, और यहाँ पे हम लोगों की खेती वगैरह की जाती है। और जो पीछे बाग दिखाया था, वहाँ पे हम लोग खेलते हैं मैच, टूर्नामेंट, वॉलीबॉल वगैरह। और यहाँ पे नहर है, ठीक है। मैं ज़रा सा भी फिसला तो इसी में गिर जाऊँगा। तो अभी अपन लोग के साथ ऐसा कुछ नहीं हुआ भगवान की कृपा से, और चल रहे हैं अपन लोग। नमस्ते चाचा। ठीक है, आप ठीक है? इन्हें तो पूछे हो, कहें ठीक बा, ओकरो पूछ बताओ। ठीक है। धन्यवाद। हाँ। कहूँ उसना बनाया है कुछ? का? मोबाइल वाले पे? मोबाइल पे बनाए रहे। फिर रिश्तेदार, पापा के फोन कइ देन, पापा कहन, "तू पढ़े लिखे गया बाटा," मतलब बाहर गए रहे नोएडा ना, कहन पढ़े लिखे गया है कि सब करे, सब। हाँ। चल, नहीं, ठीक ही है, लेकिन कहा था? घर में डंडा खड़ी लेगा था ना? अब उन्हें से ना जानकारी है। का का हो सकत है। कितना फेस वैल्यू बने के बाद मार्केट में। चलो देखा, अगर तोहर भाग होए तो फरियाइन जाए। ठीक। स्टेज शो करबे? कहाँ? अरे भाई बताओ कहाँ, वैसे थोड़ा कर दे, हैं? ऐसे थोड़ा है। उन्हों तो अमनो बढ़िया गावत है, बनाए तो हैं। अमन भैया। बहुत अच्छा गावत है। नहीं देखे हैं, सुने हैं? नहीं, अबे देखना है, पर जानत ही अमन भैया के। बहुत अच्छा गावत है। लेकिन जानता है ना, केहू जय राम। और हो? कैसे बाटा तो? हाँ। चलो देखिए, पूरे भाग मत फरियाइन जाए, कहा। ठीक है, नमस्ते। अच्छा, दे दी। सॉरी यार, ठीक है, संजीत चाचा के भाई मिल गए थे। सॉरी यार, ठीक है, संजीत चाचा के भाई मिल गए थे। तो ब्रो, सब जने के सॉरी, लाइव थोड़ी सी देर खातिर रोके खातिर, ताकि संजीत चाचा के भाई मिल गए। भाई, सॉरी यार, संजीत चाचा के भाई मिल गए थे, जिनका नाम है सुधीर चाचा। ठीक है, संजीत चाचा के भाई मिल गए थे, जेकर नाम है सुधीर चाचा, और वो हमसे हमरे सॉन्ग से रिलेटेड बात करते रहे, जो हमें बहुत अच्छा लगा। और ये है पूरा बाहर, ये कुल लड़के छेड़ी उड़ी करावत। और हो, कैसे बाटा हो? तो ब्रो, सब जने, हम अब अपने घरे पहुँचे वाला बाटी, ठीक है। साइकिल से हम अपने घरे पहुँचे वाला बाटी। और आजकल मज़ा आवत है बहुत, ठीक है, आजकल मज़ा बहुत आवत है। और है ये देखा, हम अपने घरे, वही है हमार घर, वो जौन कच्चा है, ठीक है। और ये है हमार गेहूँ, ये है हमार भाई। जे भी लाइक करे से ओकर बहुत बहुत धन्यवाद, ठीक है, जे भी लाइक करे से ओकर बहुत बहुत धन्यवाद। और हम अपने घरे पहुँचे वाला बाटी यहीं। और ये है हमार गेहूँ, वहीं साइड हमारा है चरी ओरी, बरसिंग ओरसिंग, ठीक है। और पार्थ यादव, हेलो, मैं आ गया भाई। आने के लिए बहुत बहुत धन्यवाद। मैं मार्केट गया था साइकिल से सब्जी लाने, ठीक है, और मैं अपने घर पहुंचने वाला हूँ। तो भाई, जितने भी लोग देख रहे हैं, सबका बहुत बहुत स्वागत है। तो फाइनली हम आ गए अपने घरे, ठीक है, हम आ गए अपने घरे। गोबर ओबर आए, वह देखा हमरे घरे उतना जानवर वानवर बाटेन। कहन 5 बजे आया। हाँ? कैसी? अच्छा। 5 बजे फिर जाए बेचारा को। अरे फोन के बताइ देब ना। लग जाएगा घरे में। हाँ, 19.5 किलो रहन, 19.5 किलो रहन। हाँ, अब चला जाए। हाँ। लो। जा। कुटैया होए केतना? 60, 120 रुपये। 120। 10 और 20 रुपये। हाँ? का करे? अबे हमार मन ना आइबे। हाँ? 300, 400 ही, और ओकरे बाद उतने। गोलुओ दे दे, गोलुओ के। तो यही है हमारा घर, ठीक है। तो ब्रो, जिम वाला सामान है, देखा, रेडी कई दिन बाटी, बस आप सब 50 सब्सक्राइबर कंप्लीट कराई दे, जिम वर्कआउट कार्य शुरू है। देखा, सब देसी बनाए बाटी, ठीक है। ई पूरा जिमे उमे के सामान है। या देखा, हमरे पास जितना सोर्स रहन, सबके यूज कई दिन बाटी, टेबल बैठे खातिर और मतलब बाइसेप वाइसेप बनाए खातिर हर चीज होई बाटे। और यह देखा, कितना मतलब कच्चा घर है। ठीक है। अब चलत ही अपने सब बड़के पापा के घरे में। काव, काव लाए? कहाँ गइन भाभी? हाँ? भाभी? माई, भाभी कहाँ गइन? कौन है? मैच खेले गए होंगे। काव? ई खट्टी ना आइबे, खट्टी ना आइबे ना? खट्टी है। खट्टी बा? दा, जला थोड़ से। रच के दा। जो खट्टी ना रही खा रहा। या, नुखाल लागल। नुखाल। हे गोलू, जा दे, कौन रखी भाभी हैं? आरन खी। ठीक बा। तो है इमली खाते ही, ठीक बा? इमली। और यही है हमारा कच्चा पक्का घर, ठीक बा? हाँ ब्रो, ये फ़ोन सेकंड हैंड है, ठीक है। मेरे पापा ने इसे 8 साल यूज़ किया, इसके बाद नया। भाई तो सॉरी यार, ठीक है। Sorry bro, sorry, sorry, sorry. शायद आपके यहाँ नेटवर्क इशू है। नहीं ब्रो, नेटवर्क अभी तो फ़िलहाल परफेक्ट ही चल रहा है, ठीक है। ए बेबी, एक ठी बीड़ा लेता, वहीं घमो बैठब। हाँ, हाँ भाई, खका। Bro, sorry. Bro, sorry. हाँ, अब सही चल रहा है। बताने के लिए बहुत बहुत धन्यवाद, ठीक है, बताने के लिए बहुत बहुत धन्यवाद। आज ये है इमली। Hello Partha bro. हेलो भाई, अब वीडियो क्लियर चल रही है कि नहीं, ये बता दीजिए आप लोग। तो ब्रो, वीडियो अब क्लियर चल रही है कि नहीं? भाई, मैं अपने घर पे हूँ, ठीक है। ये देखो, ज़मीन पे बैठा हुआ हूँ यहाँ पे। ये इनारा है, ठीक है, कुआं, ये कुआं है। और हम लोग यहाँ पे अपने कपड़े वगैरह सूखने के लिए डालते हैं, ठीक है। और मैं यहीं पे बैठा हुआ हूँ। और भाई, मैं यहीं पे बैठा हुआ हूँ। भाई यार, आप लोग जल्द से जल्द सपोर्ट करिए ज़्यादा से ज़्यादा, और मेरे नए चैनल पे जल्दी से जल्दी 50 सब्सक्राइबर कंप्लीट करवा दीजिए, क्योंकि मैंने डंबल वगैरह सारी चीज़ें बना ली हैं, पर अब उनका यूज करना चाहता हूँ भाई। वो सब सूख के रेडी हो गए हैं। तो भाई, जितनी जल्दी 50 सब्सक्राइबर कंप्लीट होंगे, उतनी जल्दी मैं एक्सरसाइज शुरू करने लगूँगा, ठीक है, एक्सरसाइज मैं करने लगूँगा। तो भाई, आप सबसे रिक्वेस्ट है, जितना जल्दी हो सके उतना जल्दी 50 सब्सक्राइबर मेरे सेकंड चैनल पे करवा दीजिए आप सभी लोग। ओके, और ये जो पीछे कच्चा घर है, यही है हमारा। भाई, कोई बात नहीं, होता है। और बताओ, आप सबकी तबीयत वगैरह ठीक है ना? पार्थ, गोबरो भर जा। भाई, आप सबका यार दिल से धन्यवाद। और आप सबसे रिक्वेस्ट है कि जल्द से जल्द मेरे 50 सब्सक्राइबर कंप्लीट करवा दो, ताकि मैं वर्कआउट करना स्टार्ट कर सकूं, क्योंकि मैंने डंबल वगैरह सब बना दिया है, ठीक है। और भाई यार, मैं ऐसे नहीं रहना चाहता। मैं भी अपनी फैमिली को एक अच्छी लाइफ प्रोवाइड कराना चाहता हूँ, उनके जीते जी, ठीक है। मैं नहीं चाहता मेरे दादा दादी इस उम्र में भी काम करें। हेलो भाई, जो भी देख रहा है वो एक मैसेज कर दे। तो ब्रो, जो भी मुझे देख या सुन पा रहा है, उन सबका स्वागत है अपने लाइव वाले सेक्शन में। और आप सब कैसे हो? आप सबका दिन वगैरह कैसा बीत रहा है? और हाँ, अंगुली में ये देखो, लकड़ी मतलब काट रहा था तो छाला पड़ गया अंगुली में। और बताओ, और बताओ सब लोग कैसे हो? हेलो ब्रो, मेरी इस टाइप की वॉइस आप सबको कैसी लग रही है? सॉरी, मैं थोड़ा गला दबा के बोल रहा हूँ, ठीक है। तो ये है मेरा गांव, ठीक है, और आप लोग देखो मेरे गांव का नज़ारा। तो ब्रो, यही सब है मेरे गांव का नज़ारा। यहाँ पे मेरी मड़ई है, जहाँ पे लकड़ी वगैरह रखी हुई है। यहाँ पे हम लोगों के कपड़े सूख रहे हैं। और यहाँ पे मैं बैठा हुआ हूँ, दो तीन इमली खाई मैंने, ठीक है। और ब्रो, मैं मिलता हूँ आप सबसे अगले ब्लॉग में, तब तक के लिए दीजिए। अरे जल्दी से हटा दीजिए भाई, जल्दी से क्या हटाओ, जल्दी से का हटाई दी? दीजिए भाई, जल्दी से क्या हटा दूँ? ठीक है, वो भी बता दो। और मैंने ये बीड़ा ले लिया, ठीक है। तो मैंने ये बीड़ा ले लिया है, ये इसी पे मैं बैठा था। हाँ, तीन। ओ सजा नहीं। पता नहीं।